लोगन देख ला, दुनिया अपने नैहरे जात है आराम करे, हम त आए बाटी यहीं काम करत हई, जब से आए बाटी तब से खटत हई, गोबर पाथत हई, आलू खनत हई, गेहूं हरियर उपारत हई, मटर तोड़वावत हई, इहे कुल काम देखा भाई लोगन लाग बाटे है। एसे बढ़िया जेके काम करे के रहे नैहरे में, अपने ससुर में परा रहे, वहीं काम करत रहे, खात रहे। नैहरे के नाम है निशान न ली। नैहर सरवा आराम करे बदे बना बा। और यहाँ दुनिया खटनी परा बा। भौजाइन छोड़ देही, नंदियन आहे, नंदियन करे, खाए अपन। अरे पूछा हक हिस्सा तोहन लोग लेबू का, हमने के देबू का? रानवा परोसिया कुल देख देख जरत हैं। एक तो जब से हम वीडियो बनावत ही तब से और कुल भसम होइ गया है, जैसे लागत बा हमें लायक कौनो खर्ची पहुँचई है। अरे पूछा का देख के जरत जात हऊ, केहू जनी हमें लायक परोसबू का? हमार जैसे खर्चा चले तैसे हम आपन चलाई। हमार घर दुआर ना लायक बाटे तो हम आपन कमात है, पिक्चर बनाई चाहे शूटिंग बनाई, तो हम लोग के गाड़ी का करे चूना लागत है, का करे मिर्चा लागत है। नैहरवा वाले जरत है, ससुरवा वाले जरत है। बहिनी रे बहिनी, ऐसन जमाना आइ बाटे। हैं? पूछा का जरत जात है तोहन लोग। मोबाइल हमार भतार देस खरीद के, भतार हमार कहे वीडियो बनावा, हम चाहे वीडियो बनाई, चाहे पिक्चर बनाई, चाहे शूटिंग करी, तो उन्होंने गाड़ी काकरे मिर्चा लागत है, राड़वा बुर्जरिन देख देख जरत हैं, झूठ हैं। मुँह एत्ता तेत्ता फुलाए हैं, गाँड़ इधर निकारे हैं, कौनो उधर गाँड़ टेढ़ करे हैं। पूछा का टेढ़ करे हो तुहन लोग? हम तोहन लोग के लेवे थोड़ू ना आए बाटी, हमें केहू के ना चाही। हैं, बड़ा है सब, बड़ा का बनत बाटे। जेकर जैसे खर्चा चले तैसे चलाए अपन सब। पूछा तोहन लोग से मांगे थोड़ू ना आवत। एक तो कतो घास पेड़ ना बा भाई लोगन, देखा हम गलत जिन मानत जाए, हमरे बतिया कुल क्षमा कइ देत जाए। हमरे वीडियो में तनी लाइक सब्सक्राइब कइ दिए, शेयर कइ दिए। अगर अपन लोग के अच्छा लागे तब, ना अच्छा लागे तो भगाए दिए। का करी भाई लोगन, गलत जिन माना, ये अरुए गउआ काट के हमारे एक भैंस बाटे, ओके पोकवाए देखी आई के पड़ियो बाटे, एक भैंसियो बाटे, का करी? कौनो अपने खेतवा में हला ही ना देत है, हम जब से वीडियो बनावत है। तुरंतै हला खेतवा में कहीं भाग, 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 हमरे खेते के वीडियो ना बनाए। अरे पूछे तो लोग खेतवा के नाम थोड़ू लिखा रहे वीडियो में, तोहरे खेतवा में बनाए है। हैं, झूठे सब जे एक देख जरत बा, केहू हमें जैसे लागत खर्ची पहुँचाए दे। जा, देख के जरत जा। माई लोगन बुर्जरो लोगी, हमें केहू जनी दे थोड़ू देबू। हम आपन करत है, हमरे भगवान जांगर पैर देहे बाटे। कुल सोचत हई, कुल सोचत हई ससुरवा से खदेर उठी बाटे, तबे नैहरवा आए बाटे। अरे नैहर बाटे, भगवान का करे, नैहर सासुर बनाए हैं, मनई आए न नैहरे, सब आराम करे बदे आवत, हम कामे करे बदे आए, हमरे भगवान इतना जांगर देहे हैं, तब हम अपने नैहरवा आए बाटी, तब हमार भौजैया हमें अपने हाथे पे लेहे हो। करत है दिन भर एक गोड़े दौड़त है, तब हमार भौजैया दीदी दीदी हमें करे बे, नहीं थोड़ू उहो रड़वा न हमें पूछत। हाँ, उहो बुजरी न पूछत। आए बाटे आन के देसे के, सोचत बा हमार भौजैया करत बाटे, तबे हमें पूछत है। नंदिया हमार लायक बाटे, करत बाटे काम धंधा, हमें कौनो काम धंधा ना करे देत बा, तबे बोलत ना बाटे, आराम से अपन बा चुपचाप, झगड़ा हल्ला ना करत बा केहू से। ऊ कौनो कनफुसकी लग जाए तो उहो बिगड़ जाए, और लग जावे करही रान पड़ोसी बहुत बिगड़ैल बाटे ना आजकल, सबकर घरे त बिगाड़त, के बनावे वाला बा, सब बिगाड़े वाला बा। जहाँ कनफुसकी लगेन, तहाँ उहो बुर्जरो बिगड़िए, जाबू, बिगड़ जाबू त हमार का ले जाबू? बिगड़बू तोहरे घर दुआर बिलाए, तू ही बिलाए जाबू, हम त अपने घर दुआरे चली जाब। हाँ, हमारा ठौ ठेकान हमें बहुत बाटे। आलू ओलू काट भए, आलू गवा सबेरे एतना काट लेहे बाटी, अब एतना आलू खान लेबै, धई देबै, तब आराम करब। अब पियाज सरवा खुरपिया बा, काव काव करी भइया। हे भइया बहिनी लोगन, जवन गलती करे होई वीडियो में, तोहन लोग के अगर कुछ कहे होई, केहू जनी बुरा जिन माने, माफ करिए, या कान पकड़त है, अब कबहूँ कुछ न कहबे। अगर हमार वीडियो अच्छा लगे तो लाइक कमेंट जरूर करा। बस गोड़ धरत है आप सबके।